बड़ी परेशानी आइ गई बा, लड़कवा के नौकरी लग गई बे, पैसा एक्कौ बा नाई, भैंसू नाई बेच देई। चलत ही 50,000 रुपया लाग बे, चलत ही ढकेलू काका के लगे, उन्हीं से 50,000 रुपया लेबै कर्जा, भाई जो सूद ब्याज कहिहैं देबै करब। जय राम जी की। जय राम, जय राम। का हो? अरे ढकेलू काका, हाँ। बड़ी परेशानी आइ गई बे। परेशानी आइ गई बे? हाँ। अरे राजू, लड़कवा के नौकरी लग गई बे। तोरे लड़कवा के? हाँ। अच्छा। अउ 50,000 रुपया लाग बाटे घूस। अच्छा। अत्यारी आजकल घुसखोर होए बटबई के, हाँ, हाँ। बगैर देखा देहे कौनो काम होत नाई। नाई, नाई, सही कहत है। अगर हमरे लड़का के तू नौकरी घुस यही पैसा 50,000 दे देता, तनख्वाह जैसे पाए पहली तनख्वाह। 50,000? हाँ। अच्छा। हाथ जोड़त ही, बल्कि तोहार गोड़ धरत ही। गोड़ ओड़ जिन धरा तू, हाँ। टेंशन जिन ले। हाँ। लेकिन ब्याज लागे बचवा एका, जान ले। देखा, ब्याज हम देब तोहका। देबा? हाँ, देब, देब। ब्याज, सूद, मूर तोहार कुल जोड़ के देब। अच्छा, ठीक। हाँ, और हम बेईमान उमान ना यही। अरे, हम समझत ही तोहका। जाने, हम सोचे लड़कवा बड़ी जानता है गरीबी बटबई की है। लेकिन जल्दी से दे दिहे, तनख्वाह ओकर मिले, हमार पैसे दे दिहे। हाँ, तुरंत तोहका पैसे दे देब। अच्छा। जान सके ठीक बा, काका। ठीक बा, बैठे तो मंगावत है ऊपर। ए चहेटुआ, चहेटुआ। आ जाते। यहाँ आओ। और इनका 50,000 रुपये चाहे, इनके लड़के की नौकरी लाग। हाँ भैया, हाँ, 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 हाँ। 50,000 रुपये हमें चाहे। अबे दे दे। हाँ, जा घर में से लेता हूँ, वहीं धरे बाटी अलमारिया में, 50,000 रुपये लेता हूँ, इनका दे दे। जा। अच्छा, अच्छा। हाँ, लेता। अरे, बड़ा भारी एहसान। अरे ढकेलू काका, यह जान ला कि बहुत तू हमार भगवान होइ गया, जान ला। ला, पूरे 50,000 रुपये भाई। हाँ, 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 हाँ। हाँ, लेकिन ख्याल रहा है हमार, दे दिहे। हाँ, हाँ, दे दे। समय पे। अरे, तोहार सूद मूर जितना बा जोड़ के हम दे दे हाँ, भाई। ला, जा। जाना? जा, बहुत बढ़िया बा, तोहरे लड़के के नौकरी लग गई, बहुत अच्छा बा, जा तू। जा। काका, गोड़ धरत है, हाँ, जय राम जी, जा, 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 लेकिन आवे के ना होए हमें तगादा। चला, ठीक बा। जा, जा। ए लपटुआ, लपटुआ रे! का बाबू? बुलावत आई ससुर, सुनते नहीं आए तू। बाबू काम करते रहे, का बाबू कमो होई के? ढकेलू काका से 50,000 रुपया हम लेके आए सुतही पे। अच्छा। आउ कायदे से घूस पाती दे के और नौकरी टाइम टाइम से तोका ड्यूटी जाए के बे। ठीक बाबू। नागा पाई नाई करे के बे में। हाँ। नाई आए कि नागा करी तब तनख्वाह कट जाए। हाँ बाबू, सरकारी है ना? हाँ, सरकारी है। ई तो कहा जना वांट निकला रहा है, जना तोहार होइ गया, बड़ी खुशी की बात ही बे। हाँ बाबू, तो हाँ। बियाह हमार होइ जाए। बियाहवा तोहार होइ जाए, तिलक तो करे लेबै ने। हाँ बाबू, अब ठीक। चार चक्का। हाँ। हाँ, यो ख्याल के रहा है। हम बियाह हाँ। हाँ। देख। रुक। ई 50,000 बा पूरे। पूरे बा? हाँ, पूरा। का छोड़ा तब? 50,000 बा ने? हाँ, हाँ। अब नौकरी पक्की बा। कायदे से धइ ले, चोर ओर बहुत डगरे में रहा तो छोड़ नहीं है। यो बात बा। हाँ, ओकर छिपाई। ठीक बा, हाँ, कायदे धइ ले। ठीक बा। हाँ। तब जाए बाबू, हम नौकरिया बिने। हाँ, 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 हाँ। साहब से मिल ले। हाँ, साहब को पैसा दे के हाँ। और कायदे से ड्यूटी करा। ठीक बाबू, ठीक है ना? ठीक बा, हम जाते हैं। अब तो बाबू 50,000 रुपये ले ले है, ठंडी तो पार हो जाए पिए खाए में। अब चला यार, जौन बाटे यार, 209 सारन पियाई, कहा थे भैया पियाओ, पियाओ। चलिए ठीक है, पहले हम, हाँ, दारू तो आज मिल गए बाबू, 50,000 लेके आए, कर्जा ऋण पता न कहाँ से पी खाए, मस्त रहा, जौन हो देखा जाए, नौकरी लागे चाहे में ठेहुने जाए। और कोनो तो आवत नहीं है रे। हाँ? मजा आइ ठंडी के। तो चहेटू बेटउआ है। हाँ। तो ससुरवा नौकरी करे, नौकरी करत। बार बाबू, जहाँ रहा जिया जागा अमर रहा, ऐसे हमें पियावत रहा। जौन हो। वो राजू, चिखना बिने मजा ही नाहीं आवत सरवा। का करी, पैसो नाहीं, चिखना मंगाई ले। चहेटू है? ए चहेटू। जय राम काका। जय राम। का बात है? अरे घबरा जिन, हम तगादा नाहीं आई है। अरे हम तो डेराइ गए, हमका पैसो बिदा आ गए, आई गए। तोहार बेटा नौकरी करत ना? हाँ, हाँ, अरे, नौकरी पाइ गए? हाँ, नौकरी पाए, 50,000 रुपये जो आप दे रहे हैं, हाँ, हाँ, हाँ। दे दे, ओकर ले जा, कटकारी दे। अच्छा? हाँ। चलो देखाई कौन नौकरी करत बा। ई बका ड्यूटी के लाभ का ओकर? हाँ, चलो देखाई, बड़ी बढ़िया नौकरी करत बा। चला, आवा, चला, चला देखाई तोका। आवा, आवा देखावत ही तोका। कौन नौकरी करत? बहुत बढ़िया नौकरी पाए। हाँ, वह, अरे पैसो ज्यादा लागे। पैसो, हाँ। हाँ, यही वजह से थोड़ा सा कर्जा लेके पड़ा है। ये देखा। ए हरिये, हरिये आवा, हरिये आवा। यही देखा, यही तो न हो तोहार बेटा, वो तो ये हरिये ताक ले। कौन है रे? करे बाबू। करे ससुरा, 50,000 हम कर्जा लेके आए हैं, जमा ना है कि कर्जा। ओ, हरा, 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 दरवाजे लेता मुझे। लिया, लिया, हरा, हरा, बाबू, करे। अब ना पिए बाबू, गलती हो गई। अरे, अब ना पिए बाबू। अरे, हैं, अरे, करे इतना हम परेशान भाई, कर्जा ले ले, करे तोका हम 50,000 घूस देहे, और की? अब ना पिए, हैं? अब ना पिए, के, के, अब ना पिए। काहे न पीबे? हैं? इधर और पीबे? और पीबे? और पीबे ताई? अब ना पिए। और पीबे? अब ना पिए। पीबे खराब।